कहो, कहाँ अहा मलकिन? कहाँ अहा? आवा बहरवा तनी। आहा, आज तो बिल्कुल नया नया मेकअप किहे अहा। बहुत सुंदर लागत अहा। कहाँ गई सब अम्मा और बहिनी हरे? बूढ़ा लइके चली गई उनका अपने नैहरे। कहीं हमार बिटिया हियाँ नाय ठिकात ही, बंगाली संगाली का दिखाए, तो जानो नानी का फोन आ रहा कि लावा यहीं भर्ती करा दी बुखार के, अच्छे से इलाज हो जाए तब जाए। अच्छा, तबे घरा से लइके बहरवा तक कुल उसियार परा है, कतौरे कतौर, कूड़े कूड़ा है। तुहिन एक काम करा, जब नाय बाटी वह दुजनी, तो तू घरा बहार डारा, हम बहरवा बहार डारी। का कहे? कहतो लाज नाय लागत तोहरे? हम और झाड़ू लगइबे? अतरा बड़ा अंगना, हमार करिहाव न पिराए लागे? अतनी कमजोरी है हमरे? बतावा ले, हम काम करे बिना बनी अही? का कुछ बोलत सोचते काहे ना? अच्छा लावा, हमहीं लगाए लेब झड़ुइया, लेकिन भूख बहुत जोरे लागी ही, कुछ खाए का इंतजाम करा, बनाई के ना आए गए बच्ची। हम कहत हई कुछ सुनबे उनबे अहा का हमरे मुँहा से? हम कबो खाना बनाएन कि जौन आज बनाई के देई तुहका? का समझत अहा तू? हम खाना बनवे बिना बनी अही? सबेरे से उठेन, लैट्रिन बाथरूम गएन, नहाएन, धोएन, पूजा पाठ केन, सजेन, धजेन। अब अइसन इतनी सुंदर नाय लागेन है। बहुत देर काम केहेन है, बहुत देर मेकअप केहेन, तब जाए के यस देखानेन है। ई बिंदिया हेरन, गजरा हेरन, कतरी देर हम यही में थक गएन, तब जाए के तनी के तोहरे मन का भाएन है। तुका का लागत है, हम काम करे बिना अही? हम खाब ना बनाए पाइबे? चूल्हवा बनवे के का जौन अतना गुर्रात हिउ? सिलेंडरवा खतम होइ गा है। चूल्हा पे नाई बनवे का, सिलेंडर दूनो भरा धरा है। बच्ची बनावत रही, चूल्हा पर हम ना बनाए पाइबे। एक बात हमरे ई ना जनात है, तोहरे महतारी बहिन के, कि जाए लागी ही तो एक बार ना सोच के गई कि ला तनी खाना ढेर के बनाई के धई जाई, एक दुई जून तो खइए, तब तक आए जाती। अब ई बतावा, हम बनाई तो तू खा, ई कहाँ का न्याय वाली बात या? खाब बनवा उनके जिम्मेदारी पर रहा, तो खाब ना बनाए के जा सकत रही? एक बात सुना, होए सकत ज्यादा तेज बुखार आइ गा रहा हुए, ये मारा अम्मा लइके चली गई। और अब तो यह है कि बनावे का तो तुहका परबे करे कौनो न कौनो हाल में। जब यह हाल में बच्ची रही और हम दवाई पानी का ना लई गएन और ना हाल पूछेन, ना तू ध्यान दिहू, तो अम्मा आए के बाद चूल्हा बाँट लेइहैं। अम्मा ना रहे वाली यहाँ मिल मा, करत करत वह कचाई गए हाँ। काहे के बाँट लेइहैं? करबे का करत ही दुनो जनी? वह झाड़ू बहारू, गोरू बछरू देखत ही, वह खाब पानी बनात, बर्तन चौका करत ही। अतने टहलिया करे के मारा, रिस के मारा बाँट लेइहैं। अब जो ना हियाँ ठिकाती रही, तो केहू मर जाए? लइके गए हैं हुआँ कोनो डॉक्टर वाक्टर बदलिहैं तो ठीक हो जाए। अब बाँट काहे लेइहैं? अब अगर वह बाँट लिहैं, तोहार खबवा के बनाए? हमका पता है अम्मा बहुत रिसियइहैं, अम्मा बहुत रिसियइहैं। जवन हम लइके ना आए गएन साथे, तोहरे साथे पहुड़ा बैठा रह गएन। अम्मा बहुत जर के लइके गई हैं, डॉक्टर के दवाई के बात ही ना है ना। और एक दुई दिन मा इंतजार ना करावे, आवे वाली ना हुए। अब उनका लावे जाए के परे, अब 10-5 दिन, महीना भर ना अइहैं मामा खिया से, हमें सब पता है। अब वहूँ दादा बहुत बुराई फैली, का बताई, का का कहे होइहैं हुआँ जाए के। का बुराई फैली तोहार? हाँ, ई कहा ना, हमरे जाति तोहार बुराई फैली है। अरे यार, हम ई ना कहत हई तोहरे जाति। अब तू कुछ करतिउ धरतिउ ना है। बहिनिया बीमार भय, हमहू डाँटि देहेन कि जा बनवा कौनो मेर। अब ई सब जाए के हुआँ कहे होइहैं ना अम्मा, तो नानी रिसियइहैं ना, बहुत गुस्सा होत ही, बहुत कड़ाकुल नानी यहाँ, समझियो? अब हमरे ई डर लागत है कि तुहका के बनाए खवाए दादा। अतरा दिन तो कैसे तू रह लियो, अब हमरे बान का तवाह ना है, अब अम्मा तुहका बनवे खवावे वाली यहाँ ना है। हे लखा, हमसे सही से बात कहा, और यह तरह का बात हमसे न कहना, हम अपने नैहरे चली जाब, तुहे बताए देत ही। अबहीं तक हम बहुत तमीज से बात करत रहेन, बहुत इज्जत संभारे रहेन तोहार, अब हम तोहार इज्जत करे वाली नाई। एक बात बतावा, हमें 4 महीना आए होइगा, और 4 महीना में एक्को तिनका ना तूरेन, हम सुकुवार ना होइ गएन। अब हमसे काम होत है, हम तो ना, अलगइहैं, अलगइहैं, तुहसे अलगइहैं। हम आराम से पौड़ी बैठी जैसे रही तैसे सज धज के रहबे, ऐसे फल फ्रूट, आपन हेल्थ बचाए के रखबे। तोहरे सात फेरी गर्जी होए, तो तू बनवा खा, अपनेउ खातिर, हमरेउ खातिर, हमहू के बनवा खवावा, अपनौ खा बनावा, और ड्यूटी जा। हमरे बस के नाई ना, ना तोहारी हमसे अंगना दुआरा मुहारा बहारी जाए, ना तोहरे घर का टहली हमसे हो पाए। राखि पावा राखा, और ना राखि पावा तो कहूँ चली ना जाबे, रहबे तोरे छतिये पा। हे भगवान, अब हमार गाड़ी कैसे पार होए? अम्मा और बहिनी रिसियाए गई। अब तोहरे सब का बताई, अब मुँहे से कुछ निकर जाए, अब फिर नोच लेबू। अब यह जीव मा आवत है कि तोहार साथ न दइके अगर उन्हीं दू जनी के साथ देहे होए, तो कम से कम तोहरे रोटिया का तो प्रबंध रहत है। तुहका तो हमें न बनाए खवावे परत, बहिनिया बनावत रही, अम्मो मदद करावत रही। अब हम तो बहुत बुरे फंसेन, ना करी तो तू ना रहा, और तू हमरे पराणों का पियारी, और करी तो लोक लाज जाए। हम तो कुछ ना समझ पावत ही, हम का करी। हे, जौने दिन हम आए रहन ना पाड़े, वही दिन कुचरी उठाए रहन, वही दिन रसोइया में गए रहन। तोहार बहिनी रोक दी कि अब ना बनावा भौजी तू। माई तोहार कही, "ना, ना, तू ना बहारा, तू जा आराम करा।" तो हमें आराम करे का आदत पड़ गई। अगर हमसे शुरू से काम कराए होती, तो आज रोना थोड़ी रहा, अब हमार आदत खराब हो गई। अब देखा हम कई पाई थी कि ना कह पाई। और हम वैसे अब ना लागत है टहल कह पाई, अब हमरे धैली सुकवारी। अब हम पहुड़े पहुड़े खाबे, तोहार सात फेरी गर्ज कहाए पाड़े, तो बनवा खावा, ना तो ऐसे भूखे सोवा, होटल से मंगावा। हम ना बनैबे, हम ना खवैबे, हम जात ही, हमरे लाग गए पितकोप। अब तोहार बात हमसे सुनी ना जाती है। देखत हा आप सब, बड़े बुरे फंसेन हम। अम्मा बहिनी दुलार किही तो ई काम छोड़ दीस। हमहू एका एक दुई बार कहि देन कि तै काम एक डाँड़े ना जाए। अब तो ई अपना के महारानी समझे लागिया, मल्लिकाए हिंदुस्तान, कुछु करबे ना करी। अब अम्मा अब रिसियाए गए, अब अलग बनइहैं खइहैं, अब हम एका बनाए बनाए खउबे। आप सब देख लें कि मेहरारू का ज्यादा मूड़े पे चढ़ावे का नतीजा का होत है। परिवार से तो हाथ धोबे करबे भैया, अपना सांसती होए जात है। हमरे बात से कितना सहमत है, कमेंट में जरूर बतावल जाए।